चिनौटिया कहाँ बहाया, पावत नाहीं हम। अरे यार, यही उपरा फेंके यही यार। उपरा बहाया त कैसे उतारब ओका? एक काम करा, गोड़वा ऊपर में कइला, मुँहना नीचे में कइ जाके उतार ले। अच्छा। हाँ। ए, उनका देख दे। उठावा यार, जाता नाही तू। हम जाब न कतौ, आपै जा। अरे यार, फटाफट गाओ दे, हम मार साफ कइ दे का यार, मूड़ी हिला बता तू। हम कहते तू साफ ना कइ सकते। चला एक काम कीन जाए फिर। का? चला हेड टेल होए। और जे टास जीते, हाँ, वो साफ न करे, जे हारे उहे साफ करे। जब कहा तो शादी तय करे है तू, तब तो हेड टेल ना कराए ले है, जे जीते बारात लइ जे, जे हारे ना लइ जे। अरे तब चिल्लर जमाना ना रहा है। कैसे ना रहा? चला अब तू टास करावे। चला मंजूर है, चला। हेड। टास जीत के जा धोवा अब। हाँ, जात ही ना। आ यार, बहुत करता है। बड़ी खराब रहत। मुँह काहे लटकौले बाड़ा, टेंशन बा भाई हमरा के, शादी बियाह तो कइले बाड़ा, बाबू फंसा दिहले हमरा के, बाबू फंसा दिहले हमरा के। चार टंग वाली के हम चराई, दुई टंग वाली हमरा के, हाँ, चार टंग वाली के हम चराई, दुई टंग वाली हमरा के। जाके हम माजा लूटत बाऊ अपने हो नैहरवा में। हेलो। हेलो। हाँ भौजी। हाँ भैया, का हाल क्या है? का हाल बा का? सुबेरे बहुत तेज बदरी भय रही, भाई कदो छन के चला गए सब। हाँ, बारिश वारिश तो ना भय? ना है, बारिश ना होत, अगर हुआँ होत हो तो भेज दे भले हियाँ। ये ना होता, तोरे भैया कहाँ हैं? वो तो बर्तन तो धोवत हैं। लइ जा मोबाइल दे तनिक तो। ठीक है, लइ जाते ही। हो दिल है गया परदेसी, कोई रोकना, क्या होगा, होगा, होगा मेरा सोना। हमें ले भौजी फोन करे हैं। हेलो। हाँ, का करता? अरे, उहे जौन आपन रेडियो ना रहा, खराब होइ गया, उहे बनावत ही। रेडियो ना बनावत हूँ, बर्तन रोक लगा बैठ के। कौने बर्तन के लगे बैठ के? बर्तन माजत है, हमसे झूठ बोलता है कि रेडियो बनावत है। ते बताए का बे? हम तो बताए का पूछी तो। अरे तो कुछ उल्टा सीधा बोल दिया करा। हाँ, माजत ही तो। हाँ, तो का झूठिया बोलता है, माजत है तो। और का हाल ये है? का हाल ये है, सब ठीक है एकदम। हमका हियाँ छोड़ के चला गा, हमार याद ना आवत है तोका? अगर हमका इतना याद आवा तो हम हाई स्कूल फेल ना होइत। बतावत या हमार याद ना आवत जाए के हुआँ। ना बतावत है, रहत रहे, मच्छर काटत रहन, बेना हाँकत रहे, अब मच्छर उच्छर ना काटत तोहरे? सारा खून तो तू पी गए है, मच्छर का हमारे काटे खून पे हमारे। हाँ, हम तो खून पे यही है। वैसे ना आवत है, बस हम मच्छर आवत पुई पाँच पुई के चला जात है। और बताओ गाँव देश का हाल चाल? गाँव देश हाल चाल सब ठीक है। उन्हें जौन उनके गप्पू जौन भैंसिया रही से, हाँ। भैंसिया वो अपन बेच डालेन 25,000 के। कुछ पैसे वैसे तू पाया का? नहीं तो। तो का भैंस बेच रहे हैं तो का हमका तू बतावत है? अरे तुहिन तो पूछत यह गाँव के हाल चाल बतावा। अरे मनई वनई के हाल चाल पूछत है, गोरू भरथक नहीं। मनई का हाल चाल होना है, जौन वे सचिन आ जान दिया है। हाँ। मुंडा होइ गया सामने ये टकला। काहे बिना? ओकरे मुड़वा में चाय चुई होइ गया खूब। अच्छा। हाँ, उनके अम्मा जबरदस्ती छुरा लाइके छोल दी ओका। तू चला गा होते, छोड़ आए होते। नाहीं, हम जान के ना गए हैं। ई बतावा। हाँ। ओइ दिन तोहका हम कहे कि जा कुछ मीठा ले आवत, का लेके आए रहा, गुड़? हाँ, तो का भा, ओमा मरचा डाबा है का, जौन लग रहे है? अरे, तो रक्षाबंधन का मनई रसगुल्ला, लड्डू लेके जात हन, तो तू बतावा, गुड़ लेके आ रहा। अरे, ओकर सब करत हन, इब तनी हम कुछ अलग करे, हम कहे लइ जाई। हमरे जीजा के सामने हमार कितना बेइज्जती बा, तोहका पता ना है ना, अपना भाग गया बहाना मार के। काहे के बड़ा नीक तोहरे जीजा की इज्जत है ना हुआ। अच्छा, पेटवा सही सही पिरात रहन कि बहाना मारा है? पिरात रहा तबे तो आए है। पिरात नहीं सब तो है रहन, बहाने मारे होबे तू लेके आया। कवन बहाना? हम कहा दे पहुँचे तोरे भाई को दा पानी पिए के पूछित हमका। अरे तो का करबे, पानी पिए के ना पूछिए, तू लुंगा गुड़ लेके चला जाबे। बता बतिया, जैसन जेकर सहूर है वैसन हम करे, जौन कहे साहब। और वो मिठाइया लगे होता, तू दे देते पानी पिए के। नाहीं तो चला ठीक है, मिठाई ले गया है। अब कब आउबू तू अब? अब एक आध महीना रह ले तो आऊ। चला ठीक है, एक आध महीना एक्स्ट्रा हमरे तरफ से रह ले, ठीक है, 2 महीना पूर हो गया तो है। अच्छा ई बतावा। का? हुआं केहू मिल गया तोका और का? के हमका हियाँ मिल गया है? तो काहे कहा था हमरे तरफ से एक महीना और रह ला तू? आहा, एकदम का होती, शंका के तोरे बीमारी हमेशा रहत मायने की। जब हियाँ रहत हो तो कहा तू हमका नैहरे जाए। ए यार, आराम से रखा यार। अरे धरत रहे, छोड़ के सरक के बताओ ता निरमा लाग है। का भो, गिर पड़ा का बर्तन वाला के? गिर ना सब पड़े, यहीं बैठी यहाँ माजे का आवत फेंकत फेंकत यहाँ बर्तन हुए। अच्छा, अब दोनों जने को मजा आवत होए, हम ना ना बर्तन माजे में ना। अरे चला सब पहले बतावत या, जब हियाँ रहबू तू, तो ओकरे बाद कहबू हमका नैहरे ना जाए देता, ना रहा देता। जब कहत एक महीना एक्स्ट्रा और रह ले, तो ओकरे बाद कहत या कि हुआं तोका केहू दूसर मिल गया है का? अरे वैसे कहते रहे, हम कहीं कहीं जान मिल गयो। चला फिर जब भी उबियाब ना रह ले तो फिर अउबे। ठीक है, रह ले, रह ले। ठीक है, फिर रखी। रखा नहीं का, चला ही देता मन हो जे। नाही रखत ही, मान धोइला जल्दी तो। चला ठीक है। ले धोवा पे अब। अरे यार धो ले यार, बाबू से एक तोहार बियाह जल्दी सेट कराई देब हम। नाही तू रहे दे, हमार बियाह सेट कराओ, हमार पहले सेटिंग है। कबे पहले सेट किया तो बताए ना सके हमका कहूँ ते। ई कौनो बतावे वाली चीज हटे? ले धोवा। अरे एकदम गुनगुन सांप हा। वह निहा दिया है, जवन मनई कबो केहू से बात न करे, जान ला ओके काटा लहर केहू के देत ना है। धोवा, अच्छा काम करा जल्दी। मामा। हाँ। एक खरहरो दुअरवा ले चला, तोड़ ली, खानो तो बनावे के है। चला ठीक है, ले चला। अरे फिर बात। अरे राम। का भा मामा, सांस तार ऊपर होला का? अच्छा बा, समय से पहले बता दे ना, चबा ले सारा आज हमका। हुआं कीड़े रहबे ना भा। तब का रहन है? गिदगिदान रहा। तब का यार, डरवा दे तू हमका मारे। ई है मामा, जानता है? हाँ। अगर ऐसे दौड़त रहे तो आप फिटनेस मस्त बन जाए, तोरे खांसी कभू नहीं आए। फिटनेस मस्त बन जाए, ऐसे चार रोज दौड़ा देबे तब तो हम निपुर जाबे। अच्छा ई बताओ मामा, जिंदगी कई दिन के होत है? जिंदगी तो मान ले 4 दिन की, आज सब कहा, दुनिया कहत है। तहार उम्र कितना है? 40 साल। सोचा, जिंदगी 4 दिन के होत है, अब तहार उम्र 40 साल है, तू अमर हो चुका है, कभो न मरबे। अमर हो चुके? और का? यही बात तो हाथ मारा तू अब। हाथ है प्यार मारी का तही। हाथ ऐस का, हाथ है, हाथ मारा ना। हाँ, चला, अब खुश सही हम एकदम। चला दरवाजा पे पेंट की। तुरंत चला ही लगते न करब। एका बंद करत हम बताई। अब तू चढ़ जा, जौन ऊपर बाकी है ओका मार दे। हाँ। ओकरे बाद नीचे वाला डबल कोट हम मारब। मेज जाल आवा ना। का होए मेजिया यार, हम बतावत ही तोका ना। एक लात ए पा धैले, एक वो ए पा। हाँ। एक हाथे हुआं पकड़ के डिब्बा हम पकड़े, मारा फटाफट। चला ठीक है। अरे क्या यार? अरे! अरे तो आवाज देबे का करता, ऊपर मत अरे जा। देखात नहीं, हम पेंट मारत है। अरे पेंट मारत है तो भाई। अरे गिर पर कहा रहे? तुमका देखात नहीं ने काम करत ही। अरे तो काम करता हूँ अंटोप चढ़ के। अंटोप चढ़ के। करे जिन कहे जब करे लगा तो आए हैं यहाँ भाई। ले करा मामा तू। निचवा कइ दे पहले। पहले निचवा करबे करब। ला, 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 ला। एक काम करा। हाँ। एका पकड़त ही तमाकू खा ली हम। लाव हम बनाई का मामा? बढ़िया बनाए फिर। यस मल देब का वजह पूरा हाथ के मैल छूटिए, खा लेबे नशा होइए। हाँ, तो एक नंबर तमाकू चाहिए था। ठीक है। ठीक है, तुरंत बनवा। यही मारा, यही मारा। हाँ, लाओ बनी। फेंक दे। या, कहाँ भी ना बहा दे तू ओका। ये सब गंधौड़ी चीज न खाई जाही। तो हमार जीव जहान आटे हो। जीव जहान आ तो फेंक दे, जा चढ़ उतार ला चद्दरी पर से। या यार, करा हो तू। तनी लंबा हाथ मारे जा। पागल है का रे? का बा? तोका लंबा हाथ एका मारे कहत है कि हम अपने मारे कहत है हम? अब तू कहा लंबा हाथ मारे, हम कहीं अपना मारे कहत है। हाँ, हम पागल है ना, अपने मारे कहब तोका हम। तू का करे, यहाँ खड़ा होके देखता है तू? मजा आवत है। आया बतावा, लंबा हाथ मारा। यहाँ चला जा, नहीं तो अबकी और लंबा हाथ मारब फिर। चला करा जौन करता है। मार, मार, कोनो मार, ऐसे करे है, ऐसे कतो जाबे तू, चार लात हाथों मारो खाई जाबे तू। डबल कोट करता ही। अबे वो एक्का दाएं भा है जौन देखावत है। एक्का दाएं भा है। सहूर न पाती चला बराती करे चला है कहती दरवाजा पेंट। नाहीं बतावत, धीरे धीरे सीखब, एक बार से सीख जाब। मामा हो। हाँ। अब एका पेंट करे सही ना करता है यार, बहुत गड़बड़ कइ देता है। अरे हम कह देते चिनौटिया कहाँ बहाया पावत ना हम। अरे यार, यही ऊपरा फेंके यही यार। ऊपरा बहाए त कैसे उतारब ओका? एक काम करा, गोड़वा ऊपर में कैला, मुहना नीचे में कइ जाके उतार ले। अच्छा। हाँ। ए, हमका देख बे। ए यार, सही से पागल है का? वैसन कहि दे तो सही से चले लागे। हमहू के लागत है, देखा ना, कतो सरिया उरिया गड़ियत हो जइहें मनई, आवा देखा इनका। आवा यार, यार पहुँचा, हाँ। ओए, पहले खड़ा हुआ यार तू। का बाटे? बड़ा बेकार मनई है यार तू मामा। का भा? बतावा इनका कह देनी यार, गोड़ ऊपर कैले, मुँह नीचे कैले जाए, ऐसे न कह के हेरत हाँ चारों कहती। यार, तू ही तो कहा है। मजाक करे न यार, समझते ना मामा तू। ए, तो हम समझ ना पाए यार, हम जानी सही सही कहता है। ले ले भाई, इनका समझावा, हम ये जाता ही, अपन चिनोटी अपन उतार ले तू, उतार ले।